गड़बड़ भैया। हाँ। अरे कौनो विकल्प निकारो भैया, संझा होइ गए। हाँ, संझा तो होइ गए, तो एक काम करो। हाँ। चलो संजयगंज में एक ठो 70 वाला लियो। हाँ। मारा जाए, ठीक है, ओके बाद चलो थाना, तो हम बतियाए उनसे, तो आए के। बाबू। का बे? घर का चलो। बाबू। का बे? घर का चली। अबहीं खाए के आए एक थरिया, फिर घरे चलबो? चुपाई मारे करो। घरे चली, पता नहीं घर का रखा बा। बिना निराए निराए जे घरे चली। उन्हों एक जनी महारानी हैं, सज संवर के बैठ जइहैं घरे और थरिया लील नहीं है, तो चौरे चाउर नीक लागे, इन्हें लेके चले पानी वानी दे दिए। हाथी के बच्चा भेज दे हैं हमरे साथे। घरे में करत करत मर जाई, ओके बाद चली खेते में पानी बूड़ा दिए। इन्हीं चार मनई लगाए के खेत निराए लिए, अपनो वही में कुहिकाल भए हैं और लड़को का कुहिकाल करे हैं। 3 दिन से हमार मूड़ पिरात है, कही थे आए कि चलो दवाई ले आओ, लेकिन नहीं, हमार कोनो सुनवाइए नहीं ना। कामे के साथ दुनिया बाय, काम करत करत चाहे मर जाई। लियो पानी लाई हन, पी लियो। लियो पानी लाई हन, पी लियो। और दोपहर हो जात लौतियो। दोपहरिया में पानी लेके आए हैं। तोहने जना पड़त ना, धूप होत बाटे, लेके चलो पिया लाओ। दोपहर हो गया, पानी लेके दिखाए पड़ीन 12 बजे। ना पीबे, ले जाओ अपन पानी। लौट, ए, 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 मोटुआ, लौट। अरे खाए खाए हाथी भा हो, पानी पिए दौरा हो, ये ठोकासा है। बाबू, प्यास लाग बा। काम कर इधर। ये पूरा खेत निराव बाटे, प्यास लाग बाटे, ले जाओ पानी। अब लाई हन तो पी लियो, काल से ना लेके अउबे। ई पानी पिए के जून आटे, तो जना थोड़ पड़त है कि वहाँ दू जने बैठा है, काम करता है। चल बे हथिया, चल ढोकासा होबी। लेके आ। अरे राम। लाओ। अरे गुड़ा बतासवा कुछ दियो महारानी। गुड़ बतासा घर में हइयो है कि लेइन आई? तब का करे सकल देखावा चली आए? तोहार मुँह देख के पानी पी हम? ले जाओ पानी बूड़ा अपन, ना पीबे। दोपहर के पानी लेके आए, वहू सूखे पानी पी जाई हम। चल बे उधर हथिया। ले भैया, ते पी। चल भैया, ते घरे, इनका ये दोपहरिया में निरावे दो। चलो। अम्मा। अपना तो कुहिकाल भए हैं, तुहूँ का करे। ए, ए। कहाँ? चल यार, चल। अरे हाथी की, मैं कहीं तो चल दिया मैं, बिना पूरा निराय ले हियाँ से चले के नहीं है। ये सब कहीं निराय गवा, हमरे कम डमरा देखो सरत बाई हैं। करो जौन तोहार मन का है। और 3 दिन से हमार मूड़ पिरात है, कही थे दवाई लिए चले चलो, नहीं चलत हो। आज संझा का जल्दी आओ, दवाई लिए चले का है। जाई सड़ोइनिया से मिल आई, तब तक मेहरारू मार तैयार हो, तब तक मिल लेबे। बहुत दिन का मिलन नहीं, बहुत महात हुए हमें। बस भगवान करे हमार सड़ुआ न होए, बस सड़ुआ न होए तो मजा आई जाए आज। डिग्गू, डिग्गू साली, डिग्गू, ओ डिग्गू साली, देखो मैं आ गया। साली साहिबा। के आए भैया? अरे जीजा, नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। आए बैठे जीजा। बैठी? हाँ, हाँ। रुको जीजा, हम कुछ बिछाए ताई ले। अरे, कहूँ जाओ ना। अरे, सुनकू, और बैठो जीजा, और सब बढ़िया है? अरे, सब बढ़िया है, फालतू में बिछावे लागी हूँ। तू इतना माना तो यही मारा, हम खुद का रोक नहीं पाए दावे से यहाँ। बैठो। रुको जीजा, पानी आनी ले आई। पानी आनी कुछ ना लाओ, बैठो बताइए। पानी आनी फालतू में परेशान रहत हूँ। कौन वहाँ दूर से आई था ना हम। आज सवेरे न हमरे हाथ से एक लोटा पानी गिरा, हमका पता चल गा कि कोई आए। पता नहीं कैसे तू जान जात है जब हम यहाँ आई थे तो। हाँ जीजा। गवा रहन है ससुरारी, तोरे नैहरे। दीदी तोहरे आना, वो तैयार होत हैं, तब तक हम कहे चली सढ़ुआइन का घूम आई। ठीक केहो जीजा। और जीजा, दीदी ठीक है? ठीक है, हम लागत है नहीं घरा। हाँ जीजा, वे नहीं ना, खेते के बारी गए हैं। नहीं, नहीं, बढ़िया है, खेते तो जाए के चाहिए। तोरे ताईं बुंदिया लावा हन। रात में मिली रही खाए के ताईं, तोरे ताईं बचाए लिहे ना थोड़ी के। अच्छा जीजा। अपने सढ़ुआइन के ताईं ले जाबे। लियो। फालतू में जीजा आप परेशान भए हो। का फालतू? मैं परेशानी का बाटे? ई पगड़ी कस बांधे हो सन्नी देओल खानी? हम लागत पिक्चर देखे गए रहो का? गदर वदर? अरे जीजा, का बताई, पिक्चर उच्चर नहीं देखे गए रहन, 3 दिन से आज मूड़ पिराता है। एक जने दवाई लिए नहीं चलता है। मूड़ पिराता है? हाँ जीजा। दवाई ना ली हूँ? अच्छा, जाओ ठंडा तेल रखे हो, ले आओ, लाओ हम मल दी। अरे जीजा, ठंडा तेल का, हियाँ छौंके के ताईं तेल हो जाए तो बहुत बड़ी बात है। तेल लाओ, देखो हम भुलाई गए। एक काम करो, चलो डॉक्टर के यहाँ दिखाए लाई तुम। अरे जीजा, रहा दियो, नहीं तो वैसे एक जने शक के आदमी है और बात के बतंगड़ बनइहैं। उनका टेंशन ना लियो, उनका हम देख लेबे। यहाँ बताओ, मूड़ पिरात बा, नोखे मेरे सढ़ुआइन बैठ तू, कुछ होए तो होके के रह जाई हम। जाओ तू, हम मानम ना तारक को बात। अरे जीजा, आप परेशान ना हो। परेशान हो बात ना, तू जाओ तुरंत बुंदिया अंदर रख के आओ, चली हम डॉक्टर के यहाँ लेके आए। अरे हे सुभाष, हे, हे, अरे हे, हे, तोहिन का गोहराइत बाय? का हुआ भैया? अरे तोहरे घरे रिश्तेदार आवा है, जाओ घरे। अरे आवा होइहैं यार रिश्तेदार पिश्तेदार, पानी पत्ता पीहैं, अपने घरे दुआरे रहिहैं, रिश्तेदार देखी खेत देखी। अरे तू जानो तोहर काम जाने, तोहर साढ़ू आवा है, हम कहें बता दी। साढ़ू? ए, चल बे हतिया। साढ़ू आवा हवे तोहर मौसिया। साला रोज पहुंचा रहा खइहैं कोनो लगाए हुई। चल बे हतिया। कहूँ सारे वहीं। अरे बाबू, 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 तू तो कह रहे हो कि तूफान आ जाए तब हम ना हटबे, पूरा खेत निरात बाय। अरे सारे, तूफान से बड़ा तूफान तोहरे घरे आवा बाय, तोहर मौसियो आवा बा, सार बड़ा हरामी बा। तुहा कितनी बार कहा कौनो दिक्कत तकलीफ लागत हमें फोन कर दिया करो, लेकिन तू करबे नहीं करती हो। कौनो परेशानी होकर हमें फोन कर दिया करो तुरंत। बैठो। अब देखो डॉक्टर के दिखाई है, तुरंत दवाई दे, छूमंतर होई है तोहार मूड़ सब। अरे बाबू, बाबू, आराम से चलो। ये ज्यादा सुंदर मेहररुओ ना हुए चाहिए भैया, कि सड़ुआ सा रोज पहुंचा रहा है। अरे राम हो भाई, जीव मा जीव आवा। बैठो भैया गड़बड़। का हो, कस बड़ा उदास हो? दौकावे केहू तुहसे सिखाए? अरे हम का दौका देहन भैया, और हाल चाल सब बढ़िया है? तो सब ठीक है, लेकिन तू अपने आदत से बाज नहीं होते हो। लेकिन का करी, जब हमरे मेहररुआ में कमी बाय तो। घामे से आए, दोपहर होइगा, नान भरे के धारा देखो, भूखा प्यासा मुंह देख लियो, चुचुक गवा एकदम। छुहारा होइगा, यही ओके आदत है, घर के दुआरिया दियत है, पता नहीं केकरे घरे बैठी बा। अरे भूल जाओ तू ओका। मेहरारू गए तो है साढ़ू साथे, अब तो कहन घरे पहुँचो, लेकिन खेत निराओ, खेत निराए मेहरारू ना पाल पउबो भैया। अरे यार, फर्जी बात ना करो गड़बड़, लिहाज में तू यार, हम लिहाज करी तहन यार, उम्र दराज हा तो वहाँ फर्जी वाली बात कर। यही ठा कहूँ गए हुए मेहरारू, हम अपने जानी थे ओकर नेचर यार। साढ़ू एक साल पहले आवा रे भाग एकमा। तू परेशान ना हुओ, जौन डॉक्टर के लगे चल रहा ना, एक दवाई दे, एक दवाई में तू ठीक हो जाबू तू। नहीं, तहार चेहरा उदास रहा, हमें नीक नहीं लगता है। साढ़ू हमरे पता नहीं कैसे है, ध्यान नहीं देते। आज 4 दिन से मूड़ पिरात है, लेकिन कोई साथ देवैया नहीं ना। उनसे एक जने से कही थे, "देखाए लाओ, देखाए लाओ," लेकिन उनका नहीं, उनका कामे से नहीं छुट्टी है। कौनो दिक्कत रहा करे तो फोन कर दिया करो हमें लगे, बेहिचक, ठीक है? अरे, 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 अरे। अरे, अरे, चोटाने तो नहीं। अरे राम, ई गिदहरा साइकिल ले जात है। ब्रेक नहीं काम करता हमार भाई। अरे नाही जीजा, तू रहो, हमें चोटाए देबो? चोटाने नहीं, तू तो नहीं चोटाने हो। नहीं, चोटान नहीं है। दरअसल साइकिल कम सधत हमसे, गाड़ी चलावे का आदत है। गदहरे ले जा, ले जा, साइकिलिया खराब कर दे हैं भाई। चलो नहीं बंद हो जाए, संझा के दुकान बंद हो जाए डॉक्टरवा के। आओ, मजबूत बैठा करो। दरअसल तुसे बतिया लागे ना, थोड़ा ध्यान भटक गवा है। चलो भाई, बंद ना भाई डॉक्टर की दुकान। आज दवाई तहार लेके मानब हम। ओ गुस्सा लाग गया आज, हमें हाथ गोड़ तूर दिए भाई उनके। अरे हम 70 वाले कसम खाए कहित बा, तहार सढ़ुआ आवारा हम पहचानित नाहीं हो का? पूरा आवारा देखे भाई। हाँ भैया, आवारा हम जानी लोग का सारे छिनरा का। लइके गए हो वही मेहरारू। अच्छा, एक काम करी, रुको, मेहरारू के लगा फोन लगाइ ली। हाँ, लाओ। मोबाइल दे। या बाबू जीते वाले रहे हैं। अरे अब्बे हम तोरे में अम्मा खा रही अब्बे, अब्बे। The number you are calling is out of network coverage area. अच्छा, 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 ठीक। अरे, कौनो लड़की फोन उठाए रही। हाँ। वो कहिस कि भाई कवरेज क्षेत्र से बाहर हैं। तो वही तो हमहू कहित बा। हाँ। मुँहन से बोलित बा, का हम और कहूँ शोर बोलित बा? कवरेज क्षेत्र से बाहर है, जाए। और 70 जना केस, 70 वाली लइके हम सॉल्व कर चुका हन। शांत रहो, शांत रहो। तो हमारे साढ़ू के ऊपर शंका है ना? हाँ, है। ला बे मोबाइल ले जाओ। हम गेम खेला करत। हम साढ़ू के लगे लगाई थे ना, बस दूध के दूध और दारू के दारू हुई। हाँ, हो जे। The number you're calling is currently switched off. Please try later. ठीक। कौनो लड़की आ उठाई से, कहिस भाई स्विच ऑफ बा। तो बस जैसे स्विच ऑफ खुलत बा, तैसे साढ़ू से बात होई तो फाइनल हो गई। अरे घूर महाराज, तोहरे इतना समझ में ना आवत बा कि मेहररुआ के फोन स्विच ऑफ, साढ़ुआ के फोन स्विच ऑफ, और कहूँ टुकुर टुकुर होत होए। अरे हम कहित बात जाओ एफआईआर करो और नाहीं दूसर बियाह के तैयारी करो, हम देखित कौनो बियाह हुआ तोहरे ताईं। जैसा निर्लज्ज मेहरारू ना राखे के है। गाँव के बेइज्जती करउबो, आपन बेइज्जती करउबो, हमार बेइज्जती करउबो। दवाई दिहिस देखियो ना, नंबर 1 के दवाई दे। अब कुछ आराम भवा हुआ है तुम्हें? हाँ जीजा, पहले से तो कुछ आराम बा, लेकिन अब जैसे लागत है उल्टी हुई गए। दरअसल डॉक्टर कह रहे हैं ना कि उल्टी वाली दवाई 1 घंटा बाद खाए का, तो अब यही उल्टी वाली दवाई तुम्हें खवा दी, पर वहू आराम है, जौन जीव मचलात बा, वो का ही और बात है। गड़बड़ भैया। हाँ। अरे कौनो विकल्प निकालो भैया, संझा होइ गए। हाँ, संझा तो होइ गए, तो एक काम करो। हाँ। चलो संजयगंज में एक ठो 70 वाला लियो। हाँ। मारा जाए। ठीक है, ओके बाद चलो थाना, तो हम बतियाए उनसे, तो आए के। चलो, बड़ा बुजुर्ग हो, जौन कहबो वही ठीक काम। हाँ। चलो। चलबी बे, यहीं रहबी? हाँ, वहू के ले चलो, उसे मुद्दा गंभीर बने। अच्छा, रुए। हाँ। चल बे, रुए कि तोहर अम्मा भाग गई। लियो, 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 खाओ भाई। नहीं जीजा, खाए के मन नहीं कहत बाय। ओफो, तहार यार बहुत लापरवाह है भाई, तू लियो। अरे जीजा, उल्टी हो जाई है। कुछ ना होए, तू खा लियो, खाए पानी पियो, दवाई खाओ तू। हाँ, अरे पूरा बुंदिया खत्म कर दियो। बस जीजा। ले लो दवाई खाओ फिर उल्टी वाली पहले। संझा हुअत बाटे, दिन बैठ गवा ना। साढ़ू भाई परेशान हुए, कहाँ चली गए। तबीयत खराब रहा करे, कौनो बात पर जा कर तू हमें याद करा करो, निधर के कौनो दिक्कत नहीं बा महान। लियो घरे पहुँच गए हूँ। और जौन तेल दे डाटो का बराबर लगाए जाओ मूड़े मा। अब की जगदीप से कह के तो चश्मा बनवा दिया, तो तहार सर दर्द ना होई, जो बार बार सर दर्द होत है। लियो पहुँच गए हूँ। या हमें साढ़ू भाई नहीं आवा है। और चलो पहले तेरे मूड़े में तेल लगा दी तो हम जाई, नहीं तो रात में दर्द करत के लगाए तेल वाल तोहरे। चलो।